मिर्चा, ई कवन मिर्चा हुआ बहिनी? इतना बड़ा बड़ा फरा है, इतना मोट मोट। अरे हमार बहिनी, आज तक ऐसन मिर्चा देखबे नाहीं करे रहन। ओ बहिनी, ई कौन मेर बैठावा है मिर्चा पेड़वा, कितने जुगाड़ से इतना ऊपर जाके फरा है लटक लटक के। इतना नीचे पेड़वा बैठावा है, इतना ऊपर जाके फरा है। बस करो, अब और केहू के जुगाड़ होए नाहीं सकत है ई कुल मेर के। अगर ई मिर्चा होई तो चटकिलिए के होई। चटकिलिया और ओकर बुढ़िया मेर मेर के खेती करे के जानत ही। दिन रात देखबो भैया बहिनी लोग, मिर्चा बैठावे, गोभी बैठावे, टमाटर बैठावे, भाटा बैठावे, कौनो ऐसन सब्जी बचते नाहीं है कि ना उन्ने बैठाए रहे। हर सीजन में कुल मेर का सब्जी तैयार करे रहत ही। वन्ने दोनों मिली जून से खाए पहिरे के नाहीं जनती भैया बहिनी लोग, कामे काजे। काव कई के धइलिए, केकर धइलिए, उनके सबसे ढेर होई जाए। यही में लपटियान रहत ही दिन रात। ई चटकिलिए के मिर्चा हुआ है और केहू दूसरे के होए नाहीं सकत है। ऐसन जुगाड़ तो हमरे गाँव में और केहू लगाई नाहीं सकत है कि ऐसन मेर के पेड़ बैठावे। इतना मिर्चा फरा है, आधा पाक गया है, आधा हरियर है, लेकिन कहियो नाहीं मेहरारू कहिस होई कि चार मिर्चा दे दी केहू के यहाँ। और दिए किया कहा भतार काटी कहियो इहो नाहीं बताइस होई कि हमरे इतना मिर्चा फरा है। आज जो खेते कोर ना आए होई तो हमहीं कहाँ जान पाइत कि इतना मिर्चा फरा है करे। ऐसे पता नाहीं कैसे हमार मने कहिस कि जाई खेते कोर घूम आई। भैया बहिनी लोग, ई जान लियो, जो हमें कौनो चीज मिलबे रहत है तो हमार ऐसे मना कहत है कि हम जाई घूम आई। अब ये आजे देख लियो, बैठी रहन घरे, ऐसे दिमागे में आइ गए कि जाई घूम आई खेते कोर। और आयन खेते कोर तो मिर्चा पाई गए। अब भैया हम छोड़ब नाहीं बिना तूर के लेके गए। हमरे ऐसा ही हरियर मिर्चा है नाहीं, झूर मिर्चा मसाला में हम पीसित है। अब हम बजरियो नाहीं जाब मिर्चा उर्चा लावे, देख लिहन तो चोराई ले जाब ही मैं की जान का पइहैं। खूब कल्ले कल्ले भतार काटो मेर मेर का चीज बैठावत ही कुल। ई जान लियो भैया बहिनी लोग, ओकरे चाहे जितना सामान रहा है तो केहू के दे नाहीं सकत ही। और हमरन के घरे है, करेजवा में हल्का एक एक चीजिया लेके चली जात ही। अभी परसोइया गए रही ललका के यहाँ धनिया मांगत रही, तो ललका कही हमरे ओरान है, तो हम कहेन अच्छा चलो हमरे है दे दिए हम। पौवा भर ले धनिया हम दिए ना बहिनी, कहियो नून घटा रही, कहियो तेल घटा रही, कहियो हरदी, कहियो मिर्चा, कहियो धनिया, कौनो ऐसा सामान नाहीं है कि ना लेके जाए हमरन के यहाँ से। तो जब हम उन्हें कुल चीज देते हैं तो मरचा हम चोराए ले जाबे 1 किलो तो कौनो पाप नाहीं करीत है। बहुत मिर्चा खाए ही हमार। भले बहिनी हम मोलवे खरीद के लेके आई थे, नाहीं बैठाए रही थे, लेकिन केहू आई जात है मांगे तो हम चार छह मिर्चा नाहीं दिए थे, पौवा भर से कम नाहीं दीत केहू का। कौनो सामान हम भले मोल खरीद के लाई थे, लेकिन हम दीत है जब केहू मांगे चला आवत है। लाओ एक काम करी, ललकी दखिनैया का बोलाई, वन्नौन के घर आवत ही तो कुल चीज मांग मांग लेके जात ही। कम से कम उन्नौन का कुछ फायदा हुए, दियत ही कुल चीज रोज अन्ने उठाए उठाए। लाओ लगाई फोन, अब आवे दोनों मिली। Hello, hello, hello. हाँ ललकी, अरे कहाँ है? कुछ करत तो नाहीं है? दखिनैया के बोला ले, और तनी हमरे खेतवा कोरिया चली आओ तो। अरे नाहीं, ई लागे आओ, काम वाम छोड़ दियो, बजाओ कई लियो। हाँ हाँ जल्दी आओ। आवत ही बहिनी ललकी दखिनैया, अब तूरत बनी। हाली हाली तीनों मिली तूर लिया जाए टोकरी भर भर। दोपहरिया में चटकीला भतार काटो का करे खेतवे आई है अब। तब तक हमरे तीनों मिली तूर के एक दुई तीन होइ जावा जाई। ई जौन एकर चचेरिया बुढ़िया है, जौन के केहू है नाहीं, उ अउर मरी जात ही करत करत। ना जानी का करी इतना कुल कई के। मरी जात ही दिना भर करत करत। खाए पहिरे के नाहीं जानत। भतार काटी कपड़ा पहिरे रहत ही कि बगले परी जाबो तो गन्हाई जौन मेर के नाक नाहीं दे जाई। कामे का आगे बहिनी, नहाए धोए के नाहीं जानत भतार काटी। अरे बड़की दीदी, का बोलाए रही फोन लगाए? अब बड़की दीदी, तू चटकीला के खेतवा में का करत थी दादा? अरे भतार काटिन, यही खरती तो बोलाए ना तोरन का हम। ई का बड़की दीदी, का करे बोलाई है? कहूँ चटकिलिया का मिर्चा उर्चा तुरवावे खातिर तो नाहीं ठीका ले लियो है? पहुँची नाहीं खेते में भतार काटिन, सवाल जवाब करे लागी। हम तो कहन कि लाओ बोलाई लियई, और नौन का कौनो फायदा होइ जाए, लेकिन अन्ने दोनों मिली तब से हिसाब किताब लगाए ही। ढेर बतुआ को तो दोनों मिली चली जाओ। अरे नाहीं बड़की दीदी, बताओ मने कौन कमवा है, ई पूछी था हमरे। मने तोरन के नाहीं दोनों मिलिन के बिलगात है कि कितना मिर्चा फरा है? अरे हमरे बहुत दिन से देखी था बड़की दीदी कि मिर्चा फरा है। रोज तुरवावत ही चटकिलिया ले ले जात ही, फिर पाकि गया तुरे लायक। लेकिन हमें बतायो नाहीं कहियो दोनों मिली। अरे बड़की दीदी, हमरे के कौन पता, तू जनते नाहीं हो। मने लाल मिर्चा पीस पीस खाइत है, कहियो बताए होते कि इतना मिर्चा ओकरे फरा है, तो हम का करे लाल मिर्चा पीस के खाइत? तो बताए का होत बड़की दीदी, अक्को मिर्चा दिया चटकिलिया, तुम्हें विश्वास है? अरे ओकरे भतार काटी के मांगे के सहारे रहित हम, तब का करती बड़की दीदी? अब आज देखो, बोलाए ना तोहरो दोनों जनी कहिया कि चलो तूर लिया जाए मिर्चवा और ले चला जाए, खावा जाए हरियर मिर्चा। झूर मिर्चा खाओ, रोज गैस बनाई लेत है, पेट पिरात है। बहुत कुल चीज मांग मांग हमरे के से लेके जात ही। सही कहा थी बड़की दीदी, भाई सुबह में आई है, दिया ना एक लोटा माठा लेके गई ही। तब का, जब वो कुल चीज मांग मांग ले जाती हमरे के यहाँ से, तो हमरे कोनो चीज चोराई लेत तो कौन बजहिया बाय, जब दियत ना ही कहियो। ताको ना ललका दखिनहा, तोहरे का तूरे को तो तूरो हाली हाली, हम तो जाई थे तूरे। ले चली था अचार बनाई और धई दिया वैसे खाए खत्ती। अरे बड़की दीदी, हमरो तूर ली थे, ले चली था अचार हमरो बनाई। तूरो हाली हाली ललकी दखिनहा तूरो। हम तो तूर बहन बड़की दीदी, हमार टोकरिया भरी है। भतार काटी छोट के टोकरी लाए रहे तो भर नाहीं जाई। हमरे के बड़ा बड़ा झउआ हुआ है। तोर भर गए हुआ तो हमरे के तुरा ले हाली हाली। हाँ बड़की जीजी, जाब नाई, तुराई ले तोहरो के तब चलब। हमार भर गए ललका जीजी, बड़की जीजी के तुरवाओ हाली आई। हाँ बहिनी, हमार तुरवाई दे, हम ढेर तूर के लइ जाब। ई का रे दखिनहिया, संघरिया नाई चलबे का? उठा के मुड़े धइ लिहे तैं। अरे बड़की जीजी, तोहरे तूरो हाली हाली, आ मुड़ो तोली उठा के धरे रही, उठवावे के ना पड़े। जैसे चटकिलिया कहूँ देखे होखे तो हाली से भागे के मिले। हाँ, हाँ, ठीक करे दखिनहिया, तैं धरे रहा, हमरो हाली हाली तूर ली, तो धरी मुड़वा पे, चल भाग चला जा जल्दी से। अरे मोटकी के भतार काटी के पेटवा नाई भरत है, केतना मिर्चा तूरी है भाई। ई का रे ललकी, तहूँ धइ लिहे उठाए मुड़े? का करी बड़की जीजी, हमार छोट के टोकरिया रहे, हमार भरी गए। ढेर मनइया नाई हमरे हइन, का करब ढेर मिर्चा हम। ला हम उठा के धइ लिहे, और चलो भागो, अब नाई तूरब उरब, नाई कहूँ चटकिलिया भतार काटी आई गई, तो ओको करम छोड़ी नाई। अबे देखात तो नाई कहूँ बड़की जीजी, नाई देखाती तो हाली हाली भाग चलो। हाँ, हाँ, चलो, चलो। अरे रे मैया, ई तो जैसे चटकिलिया आई गई पीछे दादा। चलते तो हैं बड़की जीजी, हाली हाली भाग चलो। अरे दखिनहिया भतार काटी, जैसे चटकिलिया बोले रे, बड़की जीजी नाई बोलत थी। काहे नाई चटकिलिया बोली? एक एक झउआ मरचा तूर लियो, लइके चल दियो सब जनी, तोहर दादा बैठाए रहे। एन्ने मोटको भैंसियो के देख लियो, झउवे लइके आए रही मिर्चा तूरे। जान पता बैठाए कहि के गए रही, तूर ली यहाँ चल दी है। घुमाओ मुँह हमरे वरिया घुमाओ, काहे वरिया करे ही तीनों जनी? अरे चटकीला जीजी तू हुआ? नहीं भतार काटो, दूसर केउ हुआ, खेतवा हमार हुआ तो दूसर केउ रही? भतार काटिन तोरन का मिर्चवा तूरे के पठाए रहा रे। एक एक झउआ मरचा तूर ली तीनों जनी जात ही लइके। भतार काटो लोग के खेते में कौनो तिरिन नाई छुए जाई था हम। अब के साइया कल्ले में तूर के लइके जात ही। मुँह से बोल नाई निकरत है, मोटको भैंसियो के। एक साल एक ठो मुरई उखाड़ लिया रहन तो सौ सौ गारी गरियाए रही हम्मे। अब आज झउआ भर मिर्चा तूर के लइके जात ही, तुहे का करी हम? कल्ले कल्ले निकरो ना तीनों जनी। जैसे तूरी हो मेहनत से, वैसे उतार उतार धई दो मिर्चवा, तब जाओ तीनों जनी। देखो भागी जात ही भतार काटिन, धई दो मिर्चवा रे भतार काटिन, तब जाओ। तीनों के सुन नाई परत है, देखो जैसे बयार बहत है, अक्को मिली बोलत नाही, कल्ले कल्ले जात ही दबाए गोड़। अरे हे, हे भतार काटिन, धई दो हमार मिर्चवा रे। बातिस नाई मनिहे तीनों, लतियावे के परी। रुक, रुक, भतार काटी मोटकी, रुक। भतार काटो जने कुंटल को जुरवा बांधे रहत हो तू। भाई कल्ले में तू ले थी भतार काटो, कोनो चीज लेके चल दिया थी। लियो, लियो अब। रुको, रुको, भतार काटो लोग, रुको, तोहरे दोनों जनी, तब बताई तोहरे दोनों जनी का। फिर चोरइबे मोटकी भैंसिया, फिर चोरइबे, मरचा चोरइबे हमरे में। बोल, बोल, अबे घाघ भाई भतार काटी, नाई सुनत ही भाई। अरे चटकीला बहिनी, छोड़ दियो, अब नाई चोराइब कहियो, छोड़ दियो चटकीला बहिनी। ऐसा आसानी से तो नाई छोड़ब तुहे। अरे मोटको भैंसियो, तू ही सरदार रहती कुल चीज चोरावे में। कहाँ हम ही आए, बूढ़ा नाई आई हमरे, नहीं तो बूढ़ा हमरे जीत नाई पौती। अब भाग लेती लइके तीनों जनी। अरे भागो ललका जीजी, जल्दी चलो, मार के जीजी का फोर फाड़ दीस चटकिलिया। हाँ दखिनहिया, जीजी का फोर फाड़ दीस दादा, अखिया अखिया फोड़ दीस। अरे तो कम नाई ही मोटको भैंसियो, हमरे उनका फोन लगा के बोलाई नहीं, हमरे रोज देखत रहे कहियो को मरचा नाई चोराए रहे, आज पहुंची देखी जैसे चोरौही लागी।